हे हरिया दिहे गोल टोपी, गजब कर्यो बलुमा, पनिया भरन गयो वहू गए अपूना। हरिया टूटी गया रसरी, लटकी गए अपना, दिहे गोल टोपी, गजब कर्यो बलमा। हाय रे, रोटिया बेलन गयो वहू गए अपूना, फूटी गइला रोटी, घुसरी गए अपूना, दिहे गोल टोपी, गजब कर्यो बलुमा। हैं? आवत यहाँ, जहाँ कहूँ देखत हैं कुल कि तनिक भर बैठी ही बूढ़ा, तनी सुहतात हैं, तहाँ छाप लेथी मधु के माछी अस। चल दिही दुई जनी। अरे अच्छा, आवे तो लगा देखी का कहबे ही। ए जीजी, आई कनम तोहरे एक ठो बात बताई, आ चली बूढ़ा से कहा जाए। ऊ कवन बात रे ललकी? आई थे जीजी, तोहरे कनम बताई था। सुनियो जीजी, तो चलो कह के देख लिया जा का करे का। मना तो हमरा उहे कहा था जौन तहार। तो चलो हमारे जीजी, देर ना करो। अच्छा तो आओ। अरे मैं अलबेली पढ़े लिखे, मोर करम फूटी गई अम्मा जी। यार लेकिन तो कहा हम पढ़े लिखे हई। अरे तो का भा जीजी, ना पढ़े लिखे हई, हमरे लोग तो का गनवा ना गाई। हे अम्मा, एक ठो बात कही। हिम्मतिया हुआ तो कहो, के रोके है, कवन बात कहबे हो? तही कहते ललकनी। अजी जी कहती हूँ ना, कहूँ लाठी मार दी है। अरे अगवा तू कहो, पिछवा हमहू कहा। कहूँ ई तो है नहीं कि तू कहबो जीजी, हम चुपाई मारे रहब दादा। अच्छा रुक जा, तब कही था। हाँ, कहो, कहो। हे अम्मा, कही तो रिसियाए ना जाओ। अरे रिसियाए लायक रही तो रिसियाब, नाई रिसियाए लायक रही तो नाई रिसियाब, तू कहो। ये अम्मा, बड़की नंदिया के खिचड़िया नाई देबू? देखो, त्योहारी नचरान बा। बेचारा ससुरे माँ ताना मारी जइहैं कि सौतेली महतारी हो तो बिटिया खिचड़िया नाई पठवती। तो यही तो कहा गा है कि सौतेली सौतेली होती, ऐसो केहू खिचड़ी नाई जाई। हुआ हमार जौन अपने कोखिस पैदा भय बा, हमार बिटिया बम्बई में बा, तो हम चली औतेलही सौतेलही का खिचड़ी पठाई। अरे अम्मा, ई मेरा ना सोचे के चाहिए, अब यही तो उठी ही, अब कवन वन से दुश्मनी है। अब और का, माँ जौन का खुद का महतारी होती तो कौनो ब्यावत करती। देखो, ऐसन है ना, हम होई सौतेलही महतारी, हम केतनो नीक करब तो दुनिया के लिए बेकार है रहा। अरे रे अम्मा, दुनिया जाए भाड़ में, तू केतनो नीक करबू तो हमरे लोग नाई जानब का कि अम्मा केतना नीक करत ही। आपन नंद नेउधाउर, देवर देवरान, सास ससुर सब जाने, दूसरा केहू भाड़ में जा, चाहे जाने चाहे ना जाने। तब और का अम्मा, तोहरे जरिए से हमरे लोग पतुआ होई, हमरे लोग तो जानब कि हाँ अम्मा नीक करत ही। देखो भाई, एक दाईं हम कह दिहन, जब हम दियत रहन तो दोनों जनी दियत रहन, सो हमार बिटिया बम्बई में बा, हम उन्हों ना दियब। अच्छा अम्मा, देखो, जब नान भरे तहार बिटिया रही तो कैसे लादे रहती रही, का बोला, बहिनिया सब मानती रही। अब आज बेचारू ब्याह गौन होई के दूसरे घरे चली गई अम्मा, तो अब कवन वन से ना इतना दुश्मनी करे के चाही। ए भाई, तोहरे लोग ऐसे चली जाओ हमरे कपारे पर से, तो कचवाए दियो। पहली बार ऐसन पतोह देखन जौन सास के ओर से ना लाग के सौतेलही मुहा। कौनो तोहरे लोग का सग्गे नंदी में जौन जान दी है यो। अरे तो अम्मा, वो तो कहा ना कि हम तो बहिनिया सदा माने, और कहतो रहे हम खिचड़ी ले जा बहिनिया लगे। तब और का अम्मा, देखो भाईवन का तो मुहाती रही, तो भाईवन का मुहाती रही तो भाईवे करिहैं। ये कैसे लइके जइहैं? हुआँ हमार बिटिया खिचड़ी ना पावे, उनका खिचड़ी जाई। जा, जा, तोहरे लोग भाई अपन काम धाम देखो, हियाँ हमार मूड़ ना खाओ। हे ललकी, सुन, कौनो दिमाग लगाई के और खिचड़ी पठवा देख। कौनो जरूरी है कि बूढ़ा जाने तब बत? हाँ हो, जीजी सही कहियो। आओ चल डोल चला जाए। बूढ़े जो अब नाई माने तैयार ही दादा। का मनिहा, अपन जनम करम खराब करत ही, अगले जनम में भोगबे ही। अइया लोग आही जबरदस्ती देवावा हमसे खिचड़ी, चली हम त्योहारी देई। हमार बिटिया रहती रही अपने ससुरे तो जैसे ओकर बेमत करत रहन तैसे दुनिया के लाजे इनहू बेमत कइ देत रहन। हमार बिटिया बम्बई बा, हमा मिला है बहाना। हं, मने जान परत है जैसे हम बौरान है भेजवा देब त्योहारी। हे पिंकी के पापा, कहो, तुहू का भला का कोनो चीज से मतलब नाई है। मने ई बताओ, ऐसो बड़को के खिचड़ी त्योहारी नाई जाई हो? खिचड़ी नकचरावन है, हम तो इहो नहीं जानत रहन। अरे तोहरे का हुआ से रही? हाँ? सदा लइके जात रहो तोहरे लोग, मने बताओ, अब तहार सग्गे बहिन बम्बई में बा और रही सौतेलही बहिन, अब वो बेचारो अपने ससुरिया हैं। हो गए अम्मा से कहन, "अम्मा हो ऐसा बड़की नंदिया त्योहरिया ना आई जाए खिचड़िया का।" कहती हमार बिटिया बम्बई में बा, हम चली औतेलही सौतेलही का त्योहारी दियई। अच्छा ही बताओ, तुहैं कौने ओर से लागत रहा कि सौतेलही बहिन तहार हुआ? जैसे तहार बहिनिया तुहैं मुहाय लेकर दौड़े पानी, वैसे तो उहो बेचारी। अरे जाओ, हम कब्बो ना सोचन हमार सौतेली बहिन होई, तू कहाँ सोचत हियो? हम दोनों बराबर मुहानन ह सदा। मने उ भैया भैया कह के जान दिहे रहती रही, हमरे भुलान है। तब वह तो अम्मा से कहन है कि मने अम्मा बताओ, बेह थोहे उठी, बेहल थोहल बिटिया से ना दुश्मनी करे के चाही। उनका सास ससुर नंद नौधाऊ सब हुआ ताना मारत होई हैं। नाही, ताना क्यों नहीं मारत होई, बहुत समझदारे परिवार में गई। अब कुल ओर से थोरो दऊ बिगाड़ा ना सबकर। भले सौतेली बहिन हमारे परिवार बहुत अच्छा पाई गई। कबो हमसे बतावत रही एक दाई कि चाहे उहारी त्योहारी ना आवे, क्यों मुंह ना खोलत कि काहे नहीं तोहरे यहाँ से आए। हाँ, तो ऐसा फर्जो बनत है, भले ना केहू मुंह खोलत है, ताना मारत है, लेकिन लेके पहुँचे के चाही। अम्मा बिगड़ी ही, कहत ही हम ना दियब। अरे कैसा ना दी है अम्मा, अम्मा ना दी है तो हम लेके जाब। बा वो ये कहती हैं, कहती हैं हमार बिटिया सब अम्मा ही बा, हम चली वरना त्योहारी दिए अकेल। तो का कहत हो, लइके जाबो? अगर जाओ तो इंतजाम करी हमहू जीजी सब लपटिया। हाँ हो देवरू, जब तू तैयार होते हुई तो हमरे लोग कुल इंतजाम कइ दीत, बस खाली तू हाँ हाँ भर दियो कि हाँ जाब। तो भौजी, जौन हम्मे लायक हो हम्मे बताइ दियो, जौन तोहरे लोग लायक हो तौन तोहरे लोग तैयारी कइ लो, हम दइ आइब खिचड़ी। हे भैया, हम नवा एक ठो साड़ी, पेटीकोट, ब्लाउज धरे बाटी, ओका दइ दीत है, और हम दइ दीत है अपने तरफ से 1000 रुपया। चलत का बहिनी के पकड़ा दियो। जाओ, एक बोरा लइया लइ आओ, और का बोले, और कुछ सामान, और हमरे लोग ढोड़ी सोड़ी बानी धरी। और एक पाकिट टाटा नून लइ लिहो, और उरुद लइ लिहो, और घर से चाउर, ये कुल मने खिचड़ी। और हे सुनो, अलुइयो खोदे आओ, अलुइयो देबे खिचड़िया। ठीक है, तो तोहरे लोग इंतजाम करो, हम्मे जौन बाहरे काम करे का, हम इंतजाम कर ली था। चल रे ललकी, जतना करे का कर लिया जाए। कहे वाला काम थोड़ो ना करा जाए, तिवारी जाई तो जाई, तब और का। ए अम्मा, हम बहिनी का खिचड़ी लेके जाए थे रे। अरे हाँ, ले जाए का, हम इंतजाम करके तो बताम का जात, कहन बताई दी तोसे। अरे करे बाऊ, त बौरान है रे, कौन सा तुअर अग्गा सग्गा बहिन हो जौन एतना जान दिए बाटे? मने तुअर बहिन हुआ ऐसो बम्बई में बा, और तुअर करेजा नाई फाटत है, तो उतलही सौतलही बहिन कती जात है खिचड़ी लइके रे बौरहवा। अच्छा अम्मा, हम ना जानी तो कौन उतलही सौतलही, कौन सग्गा रे? हम बहिनियन का बराबरे मुहात रहन, मने उ कहूँ दुई मेर मुहाती रही, भैया भैया लगाए रहा है। तो आँख फूटे पीरे जा, जब मालिक बन के अकेला लइके जात हो, चोरी लइके जात हो, तो जाते हो, का करे पूछे चला आए इजाजत लेवे? अरे अम्मा, जब अपने तरफ से कुल इंतजाम कई डारेन हमरे लोग, तो अब लई जाए का, हम कहन महतारी हो बताई दी। अगर खिचड़ी चला गए ऐसा, तो ऐसा मन जान लियो कि हमारा मरल मुँह देखबो। हाँ, मैं अब यही जिद्दी न अपने सग्गे बिटिया कबो खिचड़ी हम नाई देब, चाहे जौन हुए। जाओ, जेका मन कहा तो तेका लियो दियो, हमरे बिटिया के यहाँ खिचड़ी नाई जाई। अरे अम्मा, तो इतना रिसियात है तो रहे दे, हम कहूँ नाई जाब। अब लागत है कुछ गुण निकारे के परी। अब महतारी तो मार एकदम उहे होई गई। ठीक है, त चैन से जी, हम नाई जाब कहूँ। हैं? महतारी से ऊपर होई के लइके जात रही खिचड़ी। का बा भैया, काहे मुँह लटकाए हो? अरे कुछ नाई भौजी, मुँह वहाँ नाई लटकाए बाटी, मना करत ही अम्मा, रोकत ही, कहत ही जो जाबो तो ठिकाई नाई। हो देखो, यहाँ हम निहाल होई के कहन हुई, अब ले लड़कन में से कपड़वा जौन एक दाई दुई दाई जीजी ऐसे दहिया में डारे हम कुल छोट होई का है। कहन लाओ, बड़की नंदिया लड़के छोटवा रहन दे देवा पहिन डरिया। वो हम दादा निहाल होई कुल छांटी टुकरी था। सोची था बूढ़ा के 1 रुपया चवन्नी नाई लागी। हमरे लोग पठवा जात है, अन्हा या जात है। तो कियन ना रोकती। हियाँ हमरे लोग अपन अलग से इंतजाम करा जात है, तौन रोकती हैं। अब लागत है कुछ नया दिमाग लगाओ परी। ए बड़की भौजी, तब तू आपन दिमाग लगाओ और हम जाई अलुइया खोद लाई। जाओ, खोद के लाओ, वही पिछवाड़े ठाई धाई दियो। अम्मा ना देखा जाने पावा। हाँ, हाँ, ठीक है। हे ललकी, अब जैसा जैसा तोसे कहे है, तैसा तैसा तक कर। तब्बे बूढ़ा भी हंसे डोलिया दाव मिली हमरे लोग का। और नाई तो दादा, वरना डोलिया ना दाव मिली, और ना खिचड़ी समय से जाए पाई। ठीक है जीजी, ठीक है, ठीक है। हाँ? का भा? नानी के कल दाई टट्टी भा, उनका तबीयत खराब होई गए। अरे हमारी मैया, दजर पूता इसे पेटवा झरत रहा। का भा? बोले ही होई गई जंगरन लागत है। अहिरिया दादा। अच्छा तो धरो धरो बड़े दाव से अम्मा हमरे लोग के लगा ठाड़ी वही बताई दी। अरे हे अम्मा, गजब होई गए। अरे दादा, नानी, तोहरे माई मने उनका ही कई दाई पेट झरा दादा, इतना कमजोरी पड़ गई कि खटिया धई ली रे मोरी मैया, घर में घोड़ा छूटा ला दादा, कुछ होए ना जाए। अरे रे मोरी मैया, रे दादा, रे दादा, हमरे माई तबीयत खराब होई गई दादा, रे दादा, कई दाई पेट झरा, कमजोरी पड़ गई, अरे दादा, रे दादा, कोनो गुला को सौ नहीं चढ़वाए रे पतोहिया, पूछे काहे नहीं? अरे अम्मा, तो अभी मुँहे पे तना केतना के पूछ लिया दादा, वैसा हदम की गला लकी सुनी के। हम तो कही था अम्मा कि तो ना हो तो ही लगा रे चली जा दादा, देख सुनिया, गाड़ी में घोड़ा छूटा ला, कब केकर का हो जा, कोनो पता ना है, आज एकादशी हुए। अरे मोरी मैया, बाप रे बाप, हम 1 मिनट ना रुकब, हमार तो अब जेरा नहीं जागी। दादा रे दादा, हमरे माई कई दाई पेट झरा खटिया धई रे मोरी मैया। अरे दादा रे दादा, जाई था दादा, हम ही लगा रे देखा। जीजी, खूब गठाओ हो। करेला लकी, हंसी लागत रे, जतवार से आई है, अब खबर गलत रही, तो हमरे ही लोग का घेर माली है। हाँ जीजी, तब बात का बात हुआ देखा जाई। हाँ, वह तो अभी तो डोला, तब जौन कहीं है, तो ना जरा पसारी ले लिया जाए और का। हे पतोहिए, अरे तोहरे घर द्वार देखे सुने रे, हाँ? तोरे घर द्वार देखे सुने। अब क्या ना हम कुछ रोज रुकिन जाई, महतारी तबीयत खराब है हमरे। हियाँ आए जा तो हमार जेरो नहीं लागी, ऐसे अच्छा वहीं महतारिया लगा बैठी बैठी रहा। वैसा कथई चरी खिचड़ी हम वहीं निपका काई रे। ऊ कहाँ है खरहरिया, चलत छोड़ी, अब तो जल्दी पहुँच जाइत। किया? लड़की के? ए, वो तो नहीं है। ए, अम्मा, हमरे वो आज मनो कहूँ निकल गए भी ना हमारे। तब रहे दो दादा, हम ओका भला इंतजारी करब, अगोरब, के और देर हो, हम जात हई पैदल है। और ना होए अम्मा रुको, तब यहाँ तो छोड़ आई है। नहीं, 1 मिनट ना रुकब, मने हमार जियरा नहीं लागी, जितना हम अगोरब उतना हम पैदल धीरे धीरे चली जाब, पहुँच जाब। वाह रे अम्मा वाह। अरे हमारे जीजी का जब दिमाग लगाए रहे, कैसे डोलाए पावा गए। का हो बड़की भौजी, खुदा का आलू धरवाई दू, दाव पौते नहीं हो, कैसे हम खिचड़ी ले जाई? और हुआं देखन पांच आलू कतरी डारे हम मूस। अरे देवरू, टेंशन ना लिया। अरे गजब दिमाग लगाए हो। अम्मा चली गई अपने नैहरिया, अब बिंदास जाओ, खिचड़ी लेके बिहान भर में लौट आओ। हाँ चलो, आलू सालू हम बोरा में भर दी, निकर दियो। ये अम्मा कैसे भौजी जुगाड़ से खदीर पाए हो? अरे देवरू, अब का बताई, तो बात का बात हो, अब तू खिचड़ी लेके लौट के आओ, तब तुम्हें बताई जाई। चलो अच्छा, कम से कम लइ जाए तो पाइ गएन। चलो धरो उठाओ भौजी, अब निकरी। कहूँ ऐसा ना हुआ अम्मा लौटि आवे। ए हाँ हो जीजी, हुआँ जाए के बाद जब खबर गलत रही तो लौटियो सकत ही मारे रिस के वही लगा रे। हाँ रे ललकी, आँख हमरे लोग का बनाए नहीं है। सही बात है। हे देवरू, तब ऐसन करियो ना कि तू ई खिचड़िया ही लागे लइके चला जाओ बाबू, एको मिनट का देरी ना करो, जाओ तिवारी दई आओ, और जहाँ तक होई रात रुकबे न कियो। या भैया थोड़ा ढूंढी सूढ़ी बांध दी हम हो ललकी, ओकरे बाद निकल जाओ बाबू। हाँ, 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 ठीक है, ठीक है। ए, चले रे, हाली हाली बना लिया जाए। चलो जीजी, चलो। होई गा बड़की भौजी? अरे देवरू रुका रहो, थोड़े और बान्ही उठे, बिटिया बेटा लोग के यहाँ जात है तो चासनी होई रे। ए, ललकी, चेक कर। हाय रे जीजी, अबहिन ये चिनिया डारे है, तने जल्दी कैसे चासनिया पाकी जाई? अच्छा ठीक है, आराम से बना बना लो, हइया लुइया लुइया भौजी बोरो में भर दियो। हाँ, हाँ, ठीक है भैया, तू जल्दी आओ ना, हाँ? बहुत ज्यादा जल्दी आज जरूरत नाई है। अब आज कहूँ जाइए तो थकी मारी थोड़ा ना वही माथे फिर लौटी है। यही मारा निश्चिंत होके हम ढूढ़ी सूढ़ी बांध दी। जानी था जना या पहिए कोनो कीमत पर बूढ़े जोग गई पैदल दादा तोहर से लौट पहिए फिर। हे जीजी, हम तो कही थे कि नंदियो लगे एक टोके फोन लगा कह देता कि बहिनी रे खिचड़ी तिहारी लेके आए थे, उन्हों जियरा लाग वही बेचारो। हे हाँ हो देवरू, तू एक झोंक फोन करके तब तक बतवा लियो, बता दो बहिनी का। ठीक है, बता दी था। अरे छोड़ो यार, तू तो मने एकदम से इतना जिद ठान लियो कि बोरवा छोड़ता ही नहीं हो। मने लाओ दियो जाई, दई आई अपने बुआ के यहाँ तिवहरिया। चलो दादा, पहुँच गए अपने नैहरे। ई तो हमार भतीजवा भतीज बहुआ का बोरा लइके लड़त झगड़त हैं। ऐसन है, जौन तू हम्मा कहत हो कि बोरा पकड़े जिद ठान ले हो, हाँ, हम जिद ठाने है, यसो तोहरे बुआ लगे खिचड़ी नाई जाए खाए, नाई जाए खाए, नाई जाए खाए। मने बुढ़ौती भर जिंदगी भर न तू तिवहरिया दिया बो। कौन सा सग्गे सोदर हुआ, उते लही सौते लही बुआ। देखो भाई, हम अपने बुआ कती खिचड़ी यसो लई जाब तो लई जाब। हम नाई वन्ना खिचड़ी उचड़ी दिया दिया, अब चाहे जौन हो, जिंदगी भर अब यह कुल कही जाई का, अब छोड़ो। हाय रे बापाई, हो देखो, हमार भतीजवा हम्मा कती खिचड़ी तिवहारी लइके जात है, अब ओकर मेहररुआ ओका बोलती बा, कहती बा, "बुआवा कती खिचड़ी नाई लइ जाए खाए।" दादा रे दादा, हमार एतना इज्जत। ओ, वह लिया हो, देखो हमार बुआ अपना आई गई। का हो बुआ, जैसे जान पर बाम की पूछे रहो कि असो खिचड़ी तिवहारी नाई आई तो लाओ अपना चली जाई। अरे चुपाई मारे रे हे भतीज बहुआ, चुपाई मार, तोर तो हम कुल सुनेन, हमें दादा नाई चाही खिचड़ी के तिवहारी। भले सौतेलही महतारी हमार हो, हम सुनेन कि वह बेराम हई दादा, तो हम भागल आइन दिया खाए। इतना हुआ तो सौतेलही भले रही, पाले पोसे वो नहीं रही। अब चला चली का बियाला है, तो अब छोटा एक दुश्मनी तो का करवन से अदा करी, कहन जाई देखी आई, नाई जो माना, महतारी तो महतारी। तो का वन्ना भा है जौन तू देखा है हमरे बूढ़ा? अरे हमरे पतोहिए तो कहा थी कुल, कहा थी कुल मिली कि फोन आ रहा नानी के, नानी बेराम ही, कब दाई पेट झरा खटिया धरी। हम कहन दादा सौतेली हो, भले अताई सताई कुछ की, मनवो मुहाब करत रही पीठ पीछे, चाहे असली मुहा चाहे नकली मुहा। अब चला चली बियाला का पता पुटकिन जाए तो जाई, अपन मरत मुरावत का मिल तो आई। अरे बुआ, आज कुछ नहीं भा है, सूती बैठी ही, आराम करत ही। हाँ, मने आज का भा? तब तो लागत हमार पतोहिया हमसे झूठ बोली का। आखिर बात का रहा? काहे कुल मिली हम्मा टरकाई? चल बुआ, चल, हमहू चली थे, खिचड़िया तिवहरिया तोर उठाए ले चली। कह देन खिचड़ी ना जाई तो ना जाई। सग्गा बुआ संभारिन पात हो, न लइका उड़त हो। ए भैया, खबरदार से रे, हम्मा कत्ती चिड़ी खिचड़ी तना लइका आए बाबू। हम्मा दाऊ बहुत दिहा, हम जाई था दादा अपने घरे। जाती हूँ ना, अब ना कबो तू तो नहीं रहा। कोहो मने एको रात का नाई बुआ हमरे आई, पनियो नाई हो, रहिए में से लौटी गई यार, तहार जू कैसे माना। चुप रहो, तोहरे बुआ कम्मा नाई ही, उनहू के ठू सौतेलही बिटिया ही, पूछती नाई हाली ओका बेचारी का। हमें कुल इनका कहानी मालूम है। नाई जानते हो, ऐसा इनका बिटिया बम्बई ही, तौन ये ही सौतेलहिया बिटियावा का खिचड़ी तिवहारी नाई देती। हम कहन रहा गुजरो, तुहू सौतेलही रहो, हमहू नाई देवे दियो। ई तो है, ये है यार, हमरे बुआ कैसन नाई करे के चाही। तब तोहरे बुआ के सथवा ऐसे होए के चाही, जैसे वो केहू के सथवा और करत ही। हम जौन करी थे ठीक करी थे, हम तनिको पाप नाई लागे। चुपाई मार के लेके चलो धरो, ऐसा तिवहारी नाई जाए तो अपने पिराई तोहरे बुआ। बाप रे बाप, मने यस करिस दादा हमरे भतीजवा के मेहररुआ हमरे साथे। हो खिचड़िया तिवहरिया नाई हम कत्ती आवे देत रही दादा। आज हमरे अगर सग्गा महतारी होती तो एतना थोड़ा इनका चलत। हमार सग्गे महतारी उनका सासु नाई रही तौन हम देखे गन। भले उतलही सौतलही वही भाईवा भतीजवा कुल मानन महान तो जब फर्ज रहा, लेकिन दादा कस तिवहरिया हथवा छोरती रही। आज अब अपने सग्गे के सथवा नाई यस करती, हमरे सथवा भले करत रही। चलो दादा, हम वही लगारे लौटी गए ना, आ जाए रहिए में से। बहुत बढ़िया भाई, अब हम चली अपने घरे पहुँचे वाली है, पहुँच गए अपने गाँव। अब हमें कौन टेंशन है, भला रात रुकी ततना देख लिया ना हम। अरे हे जीजी, अरे पिछवा देखो अम्मा आई। अरे का भरे पतोहिया, काहे इतना हमें देख के घबराए गई तोरे रे? अरे दादा, बैठी गन, चलत चलत थक गन पूरी राह। अरे काहे तोरे इतना हैदासी हो रही है? हे हमारा ये में से लौटी आए हो? अम्मा घरा तक ना आए गए रहो का? गए रहन घरा तक। कहा हमार माई बेरामी जौन तोहरे लोग अम्मा पठाई दे रहो। हे अम्मा, हम सुने ऐसे रहन तब लागत है ना अम्मा कि सुने में फर्क होई। हाँ अम्मा, नेटकौरवा गड़बड़ाई गई ना, ऐसा लड़बड़ाई ना जात कब को बैरिया बात है, तो कुछ दूसर सुनाई गया का? ई का तोहरे आ जाए बनाए डारती हो कुल मिली ढूंढिया उंढिया रे। हे अम्मा, बहुत डर लागत है कहत, बोलो ना तो कही, बताओ अम्मा बोलबू नाई? नहीं, बताओ, नहीं बोला। कौन बात आखिर काहे बान्हती हो आ जाए? हे अम्मा, जब तू चली गयू ना नानी का देखा, तो हमहू ललकी सोचे नी कि अम्मा है ही नाई, तो ला चल ढुड़िया उड़िया बांध लिया जाए, और ना होई तो बड़का नंदिया के यहाँ भेजवाइ दिया जाए। अम्मा रहती तो अम्मा, तू बोलती तो ही हमारा सोचा गन अम्मा कि तोहरे चोरी भेजवाइ दी हमरे। अम्मा बोले नाहीं, इतना बताइ दी हम। अरे नाही रे, हम कुछ नाही बोलब। तोरे बान्हव, खुशी मन के बान्हव, गाय गाय बान्हव, और बान्हि छोरि का जवन कुछ दे पाव दे दियो, हम कुछ नाही बोलब। जैसे हमार सग्गे बिटिया तैसे उहो बिटिया दादा, कन्यादान वनहू करे है, कन्यादान वनहू करे है। हम अपन जनम करम खराब नाही करब, हमार आँख खुल गए रे पतोहिया। आँख खुल गए अम्मा, वो कैसे? हे अम्मा, कैसे तोहार आँख खुल गए? अम्मा, जैसे जान पर हम सपना देखी था, कैसे तू अम्मा इतना बदल गई? कैसे कहा तू कि बहिनी के दियो जौन जौन मन होए? अरे जैसे ऊ सौतेलही ही वैसे हमहू तो सौतेलही रहन। हाँ, हम कत्ती खिचड़ी लइके भतीजवा आवत रहा, ओकर मेहररुआ बोरवा छोरे हथवा से। और जैसे हम बैगवा लादे मुड़वा पहुँचियन, तैसे हम कुल अखिया सपने देखेन तो हम उनके दुअरवे से लौटि आयन। हम कत्ती खिचड़ी के तिवहारी आवत रहा, अब आवे नाई देती रही पतोहिया। एकर मतलब महतरिया हमार सौतेलिया भरती होई, कुछ कहती होई, तब तो पतोहिया कसर है, तब तो नाई देवे देती रही। तो पतोहा लोग, बच्चा लोग, हमार आँख खुल गए। वहीं रहियम हम सोच लिहन कि दादा, ऐसे तो अट्ठू सौतेलही बा, हम ओकरे सथवा करी थे तो हमरे सथवा ऐसे हुआ था। तो बच्चा लोग, अब हमरे सथवा चाहे जस हुआ था दादा, हम ओकरे सथवा ऐसे नाई करब। जैसे आज हमरे जियरक दुख भय, वैसे तो वहू जियरक दुख हुआ तो होई। नाई तिवहरिया भेजब ऐसो तो रोई नाई। अरे अम्मा, रोवे कहती हो कि आड़े आड़े रोइबो करिहा, सरपो लागी। उन्हों तो आखिर अपने मन में सोचिहैं कि आज हमार सग्गा महतारी हो तो भेजवावती ना। अब तोरे बान्ह छोरि लियो, आराम से खुशी मन हगे, ओकरे बाद भेज दे बेटवा, जाए दई आवे तिवहारी। हमरे दिल का बहुत ठेस पहुंचा, हमें तो जान परे मरे भरे खोई गए, वहीं देखेन जब अपने आँखी। कहेन दादा कुल करें, दऊ सौतेलही ओतेलही ना होई के पैदा करें, पैदा होई गए हमहू। अरे दादा हो, हमरे मुड़व जौन बीता है, भगवान आए केहू क और होए दे बस। तब और का अम्मा, देखो तुहू सौतेलही रहो, तोहरो कष्टी रहा, तो हियाँ तू आए हो तो दूसरे का करे कष्ट दिए। अरे बच्चा, कष्टी कहत हूँ कि जौन मेरवा हमरे ऊपर बीता ई, हम सोचन दादा ऐसा तो हम आने के धैर्य के साथे करी था। अब नाई दादा, अब कतई नाई। जाओ दियो दादा, बान्हो बोन्हो बच्चा लोग, बान्हो बोन्हो तोहरे लोग दियो तिवहारी, हम कुछ नाई कहब। अब हम तो जाबे नहीं करब नैहरे, ऐसा नैहर होई। लड़की, चल, अब खुशी मन हगे गा गा चल बान्हा जा, अब कौनो डर नाई है, चाहे जब देवरू लइके जा, अम्मा इजाजत दिए थी। हाँ बाबू, सही। क्या बाबू, अरे राही म कुछ फलो फ्रूट ले लियो बच्चा। या बच्चा, हमरे तरफ से कह दियो कि अम्मा कही है कि एक टहर घूम जाइए, तनिक जुआन हो जाई। ठीक है अम्मा, ठीक है, कह दिया, कह दिया। अब बाबू छुट्टा सुट्टा करा लियो, लड़कन सड़कन का पैसा दे दियो। हाँ, हाँ। आज अम्मा जानती हो, बहिनी का जियरा इतना प्रसन्न हुई। तब और का दादा, उनके आशीर्वाद से और बाढ़ब पौरब हमरे लोग। ए बच्चा लोग, अच्छा बताओ, हम लास्ट में अच्छा काम किया ना कि नाई? हर सौतेली बिटिया के साथे, बिटिया चाहे केतनो बेकार करे होई, तब ओकर दिल जरूर बाद में जीत लिहो। अगर वो ब्याह थोई अपने घरे चली गई, तुहें चाहे जितना लड़े हुए, झगड़े हुए, सताए हुए, लेकिन अगर ब्याह थोई अपने घरे चली गई, तो कुल चीज भुलाई के और दियो लियो। अब्बे देखो, ओकर दिल पसीजी आके तुहें ना खुशी खुशी गले लगाए के खूब रोइस तो कहो का, अरे एक महतारी छोड़त ही तो दूसर मिलत ही। जब तू मुहाबो तो उहो मुहाई। चलो अब बिहान लहरियादार चटकेदार बढ़िया वीडियो मुलाकात हुई अगले कहानी के साथ, अगले एपिसोड के साथ, अगले स्टोरी के साथ। बच्चा लोग, हैप्पी खिचड़ी। हमरे तरफ से सब जने का हैप्पी मकर संक्रांति। अब हमरे